दोनों जने घरे जाओ, आज पीपर के पेड़ में ना बन्हुआ, दोनों जने मरवाएं तो हम कलानाथ का नानी ना आज। अरे रे रे रे, थैला बच्चे, हमार तनिको गलती ना है भौजी। काहे परेशान हो? आज जो तोहरे दोनों जने के ना सोझवाए हन तो हमहू आपन नाव बदल के धई देब। चलो आज तोहरे दोनों जने। कहा ना सार नहीं का, मैं जाए दो ना रोको, लेकिन तोहरे समझ में ना आई आए तो लियो पाई जो ना। चलो अब झेलो, का करे के बा, दुई पैक मार लियो तब जाओ। अरे मंथैला बच्ची, ई कुल का होत बा यहाँ हो, का भय? अरे देख लियो काका, यक्का भेजे रहन कि लइजा मजूरन के दाना पानी बनाए न, इतना मेहनत से सुबेरे सुबेरे कि लइजा दई दो, मजूर वही घामे में काम करता है, कुछ खाए पी लिए। और ई दहिजरा पूत लइके आ हियाँ बैठ के दारू झंझटिया के साथे पियत बा, कुल वो खाए के चिखना में। का काका, तुहू जले पर नमक छिड़के आई गयो है नास में, वहरे कहूँ रह गए होते, थोड़े देर तो नाई ठीक रहा। मंथैला बच्ची, यही दुई नाक कटा जहाँ रहा, वह नीक काम तो हो ही नाई सकत, अगर होबे रही तो वो बिगड़ जाई, यका जान।